बहू हर के भये नंदलाल हो, बहू हर के भये नंदलाल हो, घर बाजे बधैया, बहू हर के भये नंदलाल हो, घर बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया। घर में भये नंदलाल हो, घर बाजे बधैया। ए दीदी, दीदी, ए देखा तहार भैया काव लइके आए हैं, निकरबू? हे आई गया बाबू, आवा बैठा, आवा बैठा, हम बलावत है दुलहिन का, आवा। का परेशान भया है बेटवा, इतना कुल लइके सामान वामान आवे क्या? ए, तू झूठे के परेशान भया, हियाँ नाई सामान रहा है। नाही अम्मा, अम्मा पठाइन है, कहिन कि लड़के उड़के भये पे नैहरे से जाए के चाही, कहिन भैया लइके जा कुल चीज दे आवा। तो अवैया रहेन है कि अम्मा 4-5 दिन पहिलेन, लेकिन थोड़ी हमरे होइ गया रहा जुकाम बुखार, तो कहिन तनी आराम होइ जाए तो लइके जाई। ए दुलहिनिया, छोटकी, ए छोटकी, ए देख, ये तोर भैया आए हैं। का भैया परेशान भया है? ए, कौनो जरूरी रहा इतना कुल लइके आवे के? अच्छा, चहिया पीला भैया, चाय देहे है, अब बैठा जाई, खाना बनाई देई। अब कहा, का लइके आया है भैया, ये पूरा झोला भर के, बैग भर के, ये का लइके आए है या? हे दुलहिनिया, काव लइके आ हन, काव ना, जाइके अपने कमरा में खोला जानिउ, हियाँ खोलिउ ना, दू दू जनी और घरे में रहत हैं। आ जौन तोरे बड़कौ हैं, मोटकौ, उनके नैहरे पैहरे से कुछ आवत जात ना, उनके बहिनी एक बेटवा भय, एक बिटिया भय, कुछ ना नैहरे से आए, बस सरौ चीज, जानिउ, अब्बे देख लेइहैं त हाय लाग जाए, जा लइके अपने कमरा में धरा। हाँ अम्मा, सही कहत हो, अब्बे देख लेइहैं ना त हाय लगाई देइहैं, कहिहैं का जानी का ई बैग भर भर और झोला भर के आए बा। लइके जात है अम्मा, हम कुल धइले अब कमरा में, जब अइबू एक्को दाएं हमरे कमरा में तो खोल जाए, तो देख जाए का का हमारे अम्मा देहे हैं। हमारे अम्मा बहुत चीज देहे हुई हैं अम्मा, हम जानित है, हमरे नैहरे वाले बहुत देत हैं, बहुत, इतना बड़ मनई हैं। अच्छा ते अम्मा, अब हम चाय वाय पी ले, अब जात है, हैं, बहिनी से कह दे खाना वाना ताई टेंशन ना ले, जात है घरे, खुद खाना वाना बना होए, हम कहे रही हम तुरंत आवत है दई के, परेशान ना बहिनी होए, हम फिर आई थे 2-4 दिन में। ठीक भैया, ठीक, जात है तो जा भैया, कौनो बात नाई बा, अच्छे से जाया। देखते है बेटवा, आजकल के राह पैड़ा कैसे बाटे, तनी अपन आराम से ध्यान देहे रहा। कहो बूढ़ा, मान ला हमरे नैहरे वाले गरीब हैं बेचारे, कुछ नाय दे ले पौथेन, तो हम उनके सामान के नजर लगाई देबे? ए, हमें नजर लगावे के होए, हम तो घर का कुल सामानवा देखा थे, कुल में नजर लाग जाए। का जानी का सोना असरफी धरा बाटे, हम नजर लगाई देबे। गरीब भले हई अम्मा, लेकिन हम नजरहीन तो नहीं ना है जानो, और न केहू के सामान देख के लालच आवे हमरे। अरे, केहू के सामान देख के तोहरे लालच नाय आवत, एका केहू जानत बाटे कि तोहरे मन में काव बाय, काव नाय। अब रही बात ई कि जब तोहरे नैहरे से कुछ नाय कबहूँ आए गवत, का करे तोहरे सामने ओके खोलाई, का जानी का ओके माई बाप देहे हैं ओका ताई। ठीक है कहत हऊ सासू अम्मा, ठीक है कहत हऊ। हमरे नैहरे वाले वह लायक होते ना, तो आज हमरो घर भरा रहते, हमहू कुछ नाय कुछ देत लेत रहते, लेकिन का करें, भगवान हमरे नैहरे वाले के नाय सुनत हैं, खुद मांगत खात हैं। ए, अपने नैहरे वाले सारी चीज नाय देतन बहिनी, सारी चीज कबहूँ आए नाय बा, जाने? ओकरे नैहरे से आए बा, इनका हम देखाई देई का आए बा। अरे नहीं ना, एक जनी और हई, मुँह के बहुत जोरी हई, उन्हों के नैहरे से कुछ आज तक नाय आवत। जाई देखी का आए बाटे हमरे छोटकी किहाँ से, हमहू ताई साड़ी कपड़ा आए होए, हम जानत हई। मनवा में बड़ा दुखी भारी, नाथ एक आया भिखारी, आपन नाम सुदामा बतावत, आपन नाम सुदामा बतावत, तोहरा वहित व्यवहारी, नाथ एक आया भिखारी, तोहरा वहित व्यवहारी, नाथ एक आया भिखारी। मनवा में बड़ा दुखे भारी, नाथ एक आया भिखारी। अरे इतना सुनत श्री कृष्ण उठी धाए, इतना सुनत श्री कृष्ण उठी धाए, भेटत बाँह पसारी, नाथ एक आया भिखारी, भेटत बाँह पसारी, नाथ एक आया भिखारी। हे छोटका, का बने तने बहिनी, चल तू कुछ बनाए उठत है। हाँ, ई हमरे जिज्जी के का भय, कैसे एकदम उदास उदास हइन? का भय जिज्जी, केस तू इतना उदास हऊ, केहू कुछ कहिस का? नाहीं बहिनी, केहू कुछ कहिस ओहिस नाहीं है। केहू कुछ कहे बाय जिज्जी, नाहीं तो तू उदास नाहीं रहतू, हरदम हंसत मुस्कुराती रहत हू, रोवत मनई खसावती रहत हू, ते ई तोहरे अचानक कैसे चेहरा होई गवा उदासी? हे बहिनी, अब इनके छोटका खिया से आए रहा है के बधउआ बधउआ उनके नैहरे से, जनते हो बेटवा भा बाटा नए नोखे के हैं। अब बहिनी वही बूढ़ा हमरे सामने कहत हैं, "लई जा धइ ले अपने कमरा में, कमरा में खोले, यहाँ ना खोले, ना तो नजर टोना लाग जाए, केहू हाय लगाई दे।" बतावा बहिनी, कौन उनके ऐसन चीज बा कि हम हाय लगाई देबे? भले कुछ होए बहिनी, इतना तोरे बड़कऊ कमात हैं तोरे बड़े जने, लेकिन कबहू हम कौनो पैसा के घमंड केहे? हम तो वैसे के वैसे रहित है, लेकिन तब का जनी काव लागत है बूढ़ा का। ए जिज्जी, तू चुप रहा, हम देखत नाई बूढ़ा से छोटका से कै बदला लेत। तू हमार बहुत साथ देहे हयू जिज्जी, बहुत साथ। हमरे ना कुछ बनवे चुनवे आवत रहा, ना कुछ आवत रहा, कुल हम्मे सिखायु आज तक। अपने छोट बहिन ऐसन मान्यु है, वैसन तो छोट बहिन का केहू अपने न माने जैसन मान्यु है जिज्जी। तो हम एकै बदला जरूर लेब उनके दोनों जनी से, चाहे देख लेहु। जब तू हम्मे अपन छोट बहिन माने हो, तो हमहू तोका अपन बड़ी बहिन माने है। अगर हमरे बड़ी बहिन का केहू कुछ कहि देस, तो जाना हम्मे कहत बा। नाही बहिनी, हमरी वजह से घरे में कलेश वलेश न करे जानो। जाए त कहाई दा, समय है बहिनी, का पता भगवान सुनत रहे। हमरो नैहरे दिन घूम जाए, हमरो भाई भौजाई माई बाप अच्छे से रहे लागे, पैसा कौड़ी आवे लागे, के जानत बा बहिनी, हमरो नैहरे दिन घूम सकत बा। चला जिज्जी, तू यहीं बैठी रहा, हम कुल बनाइत है। हाँ बहिनी, हम चलत है, तू आवा। ए, दू ठो पैसा नाई छोटका के नैहरे में बा। ए छोटका वो बूढ़ा, का जनी कौने आकाश से चुरत यहीं पैसा लइके। एकदम हमरे जेठानी के कदर नाई करती, हमहिन से भले रहथिन, हमहिन से नाई लगती दोनों जनी। हमसे जानत हिन कि अगर लाग जाब ना, फिर भरा पोखन पाई जाब, यही के नाते हमसे नाई लगती। पकड़ पकड़ झोटवा ना बहाई बोहरी जाए के परी हैं। बड़की जिज्जी हमरे बहुत सीधी हईन बेचारो, एकदम गऊ हईन गऊ। सीधा के जनबे करत है सब, सीधा के मुँह कुत्ता चाटत हन, उहे निहात भय बाटे। आज ओनहु झगड़ाऊ होतिन ना, ते अब्बे सब सही रहतिन। 3 महीना बाद। ए दीदी, दीदी, ए दीदी। ए गोलू भैया, तू हया? हम कही के बलावत बा, आवा, आवा भैया, आज बड़े दिन के बाद आए हया। ए दीदी, का करी, हमहू जनते हऊ कि घर में पैसा कौड़ी रहत नाय रहा है कि यहर वहर मजूरी धतूरी कई के दीदी अपन पढ़ाई करत रहे, तो बहुत ही अच्छी नौकरी लाग गई दीदी। हमहू होई गए दरोगा, जानो, जब दरोगा भए, 4 महीना भए नौकरी पाए, तार भौजी कहिन कि जा पहले अपने दीदी का ताई एक ठो हार बनवाए के दे आवा और साड़ी कपड़ा भेजाए हईन। तो कहाँ हईन हमार दीदी, बलाए दा दीदी। तो उन्हीं कहिन जा अपने दीदी के दे के आवा, तो उहे कुल लेके आए। हे भैया, हम बलावत हई, तू आवा बैठा। ए जिज्जिया, जिज्जी, ए जिज्जी। का बहिनी छोटका, का गोहरावत रहू है? ये देखा के आए बाटे, देखा ही है। ए भैया तू, ए, ये का लइके आवत है भैया? का जरूरत रहा है? और के कहिस भैया कि तू हार ओर लिहे जाए, का बैग वैग लइके आवत है? पहले से अपने खुदे भगवान के अथुआ से तंगी बाटे कुल चीज के, का जरूरत रहा है पैसा खर्च करे के? हे बूढ़ा, हे, हे, हे बूढ़ा, निकरा तो। हे छोटकी, ई का आए बाटे रे ओकरे खिया से मोटकी के? ए दीदी, पहिले के नाय नाय है जवन जानत हऊ। प्रधान खिया 2 साल से नौकरी करत करत ना हम वहीं पढ़तो रहे, प्रधान जानत रहन है, तो हमें उहे काम लगाए रहे, खाली बैठ के वहीं लिखत पढ़त रहे, वहीं अपन किताब लइके दिन भर पढ़त रहे। दीदी हो, अब तहार भैया दरोगा होई गए न, दरोगा। अब उ टेंशन छोड़ दे जवन पहिले तू करत रहू है। 4 महीना होइगे दीदी हम्मे नौकरी पाई। जैसे अब की पहिला वेतन आए है, तो हर भौजी कहिन जा पहिले दीदी के सामान दई के आवा, कबहूँ कुछ नाई जात उनके किहाँ। आज हम बहुत खुश होई गए भैया, ई खबर सुन के बहुत। 4 महीना होई गए भैया, कहियो फोनो कई के नाई बताए अपने दीदी से। ए, फोने कई दे होते तो आज तहार दीदी कितना खुश होतीन। ए दीदी, तहार भौजी नाई फोन कराई दीन, कहिन कि दीदी सबहिन बतावा ना, जब पहिला पेमेंट पइब्या तो दीदी के ताई कुल चीज खरीद के लइके जा, तब उनका खुशी द्या। ए भैया, नहीं भगवान के लाख लाख शुक्र बाटे कि जे तोहरे लोग का इतना लायक बनाए हैं, इतना ऊपर किहन। भैया, रात दिन हम भगवान से मनावत रहे कि हमरे भैया उइया केथो लायक होई जाए। आज हम बहुत खुश हई भैया, बहुत। हमरे खुशी के ठिकाना नाय बा। अरे भैया, तो नौकरी पाइ गया, जान ला बड़की जिज्जी के दिन लौटि आए। यही घरे में केतना बड़की जिज्जी ताना बोली सुनत रही कि बड़की जिज्जी न जानत होइहैं, कबो खुश नाय रहत रही, लेकिन आज देखा बड़की जिज्जी के चेहरा, आज एकदम खिल उठेन। अब दीदी टेंशन ना लिहू, तोहका कौनो जरूरत रहे तुरंत बतायू, तोहार भैया खड़ा हैं। नाही भैया, हमें कौनो टेंशन नाय बाटे जाने, बस हमें तो बहुत बड़ी खुशी मिल गई कि तुहका भगवान नौकरी दे देहेन, तू लायक होइ गया, बहुत खुश होइ गए। हे दीदी, जात हई, अब हमें जाए के बाटे ड्यूटी पे, छुट्टी नाय पाए हई। जा भैया, जब जाए के बाटे तो जा। हे जिज्जी, हे, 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 हरवा त जिज्जी लागत बाटे 1 लाख के ऊपर के आ देखत हऊ, और साड़ी कपड़ा होए जिज्जी ढेर के। चला, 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 कमरा में खोले जाए। चाहे जवन होए छोटका, हमार तहार समान बाटा ना बा, पहिले ई हार तू पहिनबू, और जवन साड़ी कपड़ा होए पहिले तू पहिनबू तब हम पहिनब जानो। पहिले तहारे आटे कुल चीज, तुम्हार बहुत साथ देत हो बहिनी। अच्छा जिज्जी, लेके चला, लेके चला, कमरा में खोल जाए, नाहीं तो देखत ही हो नजर लाग जाए, हाय लग जाए हारे ओरे पे। ले जिज्जी, हम लेके चलत हई कमरा में। देखी जिज्जी, देखी का लेके आए हैं तहार भैया। अरे दुल्हनिया, देखा न देते रे, तोर भैया नौकरी पाई गए, देखाओ का लेके आए हैं। जिज्जी चला लेके कमरा में, देखावे के नाहीं बा एको सामान। अरे देखाइब ना, अब नजर टोना लाग जाए, खुदे के हार लेके आए हैं, ओका केथौ नाहीं धरे हैं, सबके आँख गड़ी गई बा। ए बहनी, हम सामान नाहीं देखे है, तहार नजर आई देबे। ओहे बूढ़ा, उहे समैया सोच ले, हमरे ऊपर उहे समैया रहा है कि जब बोलिया सुनावत रहू, है के ले जाए के सास पतोह घर में सामानवा खोलत रहू, ओ समैया सोच ले। तब हमरे जीव पे काव बीतत रहा, ओका एको दाईं सास पतोह नाहीं सोचत रहू। यही के ताईं कहत हन बूढ़ा, केहू के ज्यादा ताना नाहीं मारे के चाही। कब भगवान सुन लें के कहे, कब का हो जाए, केहू नाहीं जानत। उनके खियाँ से तो साड़ी कपड़ा आए रहा, मेरे खियाँ से देख ले, 1.5-1.5 लाख के खाली हारे आए बा, सबके आँखी में देखात बा। हे जिज्जी, हमें माफ कइ दा, माफ कइ दा जिज्जी, हम बूढ़ा के कहे में चलत रहे, बहुत गलती किहे जिज्जी, तोका बहुत खरी खोटी सुनाई बूढ़ा के कहे। लेकिन अब आज से जिज्जी कान पकड़त है, अब कुछ न कहब तोका, एकदम बड़ी बहिन मानब जिज्जी। ए दुलहिन, हमें माफ कइ दा, बहुत गलती करे है दुलहिन, नहीं जानत रहे कि तोहरो नैहर वह लायक होइ जाए, तो लोग वह लायक होइ जावे। जौन मन में आवत रहे कहि देत रहे, लेकिन अब आज के बाद कुछ न कहब दुलहिन, कुछ न कहब। अब आज के बाद से दुलहिन, तुहिन हमरे घर के मलकिन पुरखिन रहबू, जैसे तू बड़ी बड़कवा हऊ वैसे मलकिन रहबू, और सबका अपन अपने साथे लइके चलायू, जैसे तुहसे चलावत बने। अब तुहिन हमरे घर के कुल हऊ दुलहिन। ठीक बाटे अम्मा, हम तोसे गुस्सा नाय है, माफी कौने बाती के? केहू अपने महतारी बाप से गुस्सा करात है? ए महतारी रहू, सुनाई देत रहू जौन तोहरे मन में आवत रहा। ए दुलहिन, तोहका पाए के तो हम धन्य होई गए, धन्य दुलहिन। इतना इतना बात तोहका हम सुनाई, लेकिन तबो तोहरे गुस्सा नाय लागत। हाँ भैया बाबू बहनी लोग, अगर यह कहानी से कौनो सीख मिली हो तो ये कमेंट करके जरूर बताया और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूला।